चल यहीं बैठी, पहटुआ भैया आवत होई, रास्ता हो। अब ओहू के साथ चढ़ाई बढ़ाई देई, तब मजा आए, बहुत मजा लेके। हर गेहूं काटब ना करवले बानी। अरे भैया, रुक, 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 रुक। का हो, चाचा? और ठीक बा? हाँ, ठीक बा। कहाँ से लौटा है? अरे, गए रहे पानी पाने। एक बात बताई? हाँ। हम बहुत दिन तोहसे कहइए रहे। का कहत है, बताओ। कहत है ने, कल ये तोहरे घरे गए रहे, सजवा के रतिये 9 बजे। केथा पे मेरे घरे गए? अरे, गए रहे, हमके हाल चाल ले ली, तोहसे मिलवइया रहे। अच्छा। लेकिन तू रहा नाहीं। अरे भाई, जवन काजू कतरी आज यहाँ, जवन काजू कतरी खाए, मजा आई है। अच्छा। तोरे बड़का भैया। सुना, और तो एक बात बताई, बल्कि वहीं यार खानो पीन भा तोहरी यहाँ, राती भर रहे। अब भाई जवन तोहार 2 लीटर क माई घिउ लिया के डब्बा के डारी। अच्छा। तब तू कह दू है, "अरे सरवा, हम रही त माई हमार कबो ई घी फीक बती।" चला, चला। और बतावा भैया, और एक बात तोसे कही, बल्कि रात भर वहीं रहे, तोहरे के यहाँ खाए पिए, लेकिन एक चीज भुलात ना भाई, जवन तोहार माई घी डारिन 2 लीटर वाला। चला, हाँ। और एक बात बताई? हाँ। अरे भाई, हम वही रतिये रुके, का बात? खाए पिए। अरे तोहरे अम्मा जवन देसी घी 2